काहे जब से घर में सिलेंडर खतम होइ गया, रोटी के तो मुँहे ना देखे के मिला है। खूब मजी आवत होए ना? अरे बैठी रह तू। हाँ, ऐसे सबके साथ हो, ठीक बा, हमरो सबके धुआं लागत है। तोरी खान अगर मेहरारू रहे ना तो मनसेधू के साला आँख बह जाए। हाँ, काहे मेहरारू तो लड़की हो, जीव होत ना उनके अंदर। नहीं, जीव होत, भगवान उनके अंदर ड्राप जान ला एक ही डाले रहत कि आँख उनके खराब ना हो सकत धुआं से। ऐसे सब होत है, सबके साथ है, ठीक है, सबके परेशानी समझे चाहिए, नहीं हुकुम डला जावा, जेका बनाए डालू, ओका बनाए डालू। अरे तो बोला तो जी नहीं बताई देता है, तू सब जने सिलेंडरे बनावत हो, चूल्हा पे थोड़ी। ई तो आज ना सिलेंडर मिला है तो एह पर बनता है, तब वो बनौती ना है चूल्हा पर। हम बनौबो ना करब, ठीक बा, बनवा अपन। कहो मच्छर भय बा। पहले चप्पल हम उतार दे तो आया, बता देता है, हमारा रसोइया फर्चिन रहत है, अहू ले चला आया हम मच्छर भय बा कहीं, का बा बतावा? कहत है काहे के यार, जौन आटे मेहरारुअन के आदतिया बेकार कइ देता तू। कौन आदत? अरे बतावा, हमरे मलकिन देख के गई, कहता मच्छर भैया जौन आटे चूल्हा पे रोटी सेकत है, चला तू सेक, नहीं तो का संझा खाए के ना मिले। तू का करे यहाँ बाटे, भड़कावे है बाटे, कहाँ चम्मर के निकल जाना, ठिकाए ना, इहो जान ले। एक बात बताई, मनसेधू की धर्म ना बा कि मेहरारू बनाए खवावे। जानता, मनसेधू की यह धर्म है कि सिर्फ उनका कमाए के लायक दे और मेहरारू के धर्म है बने चुरे खवावे। जब मेहरारू के तकलीफ रहत ना, मनसेधू कह सकत है, ठीक बा, मेहरारू कमाऊ जा सकत है तो मनसेधू खानो बनाए सकत है। हेमू सुना, तोका का बा कि जौन आटे खटिया ले है आके अबे है, पहले ही बताओ, मेहरारू हमारा लड़त तय काहे अबे? अरे यार, तू का करे हमरे मेहरारू जौन भड़की है जाए के? अरे तो का करे यार, तो है मेहरारू यार, हम कहते खाना हम बनवत ही, मेहरारू तो है का करे यार भाई? जा सारे रह गया एकदम मेहर मौगे, का बताई तो का। ठीक से बोले ना, ये चिमटा घुसेड़ दे, बताई देता है, ये भाई फिर सारी भाई से खी भुलाई जाए। हम तो कहता ही ले ले साले चूड़ी पहन लेता ही, बिंदी ले ले, लाली ले ले, लगावा कर। ऐसन बोलत बाटे जैसे इनके मेहरारू इनके साथ यही सब करत होए ना। करे के ना जौन आटे, ठीक है। जाबे कि ना, हमरे मनसेधू भड़काया जिन, बता दे दे, ठीक बा? भड़कावत नाहीं ना, ये जान ले, हम बताई देब जौन आटे। हम तो जाए गाँव बताई देब कि सबसे कि जौन आटे मोच्छर मनसेधू ना बहन, मेहरारू वाला सब काम करत है। अबे रोटिया बनवता है, ये तौनो तुहू मजबा देख्या। दो तीन हाथ इनके लगा देना, सही हो जाए। काहे के लगा दी? तू सही कहत है। हाँ। सही का कहत बाटेन? ई तो हम बोल नाहीं पावत ही बे, बोल नाहीं पावत ही। हाँ, हम समझ सकत ही। हाँ, बस वही बात ही है। अगर मेहरारू दब के रहबे तो का हमेशा दबाए रही है। हमरे खान देखा, हम कहे चाहे बनाऊ चाहे ना बनाऊ, हम खाए बिना मरा ना जाते ही, जाते ही हमरे मच्छर भैया बनवता हो ना, मांग के खाए ले। काहे तोका खवाई बे हम? अब भाग जाना तो एक कराही मार देब ना, चश्मा तो फूटिन जाई, इहो जान ले, हाँ। अरे यार भैया, एक रोटी खवाए जौन आटे। पहले हमार बतिये सुन। हाँ। सिलेंडरवा कतौ जुगाड़ होए कि नाहीं? ए भैया, कहत रहे कि जौन आटे होली में ब्लेंडर ना खरीद के धरा, सिलेंडर बचाए के धरा, तब तो नाही, ले घोटुआ घोटुआ, ले छनुआ छनुआ, चलत रहन है तोहरो। तनी यार अगिया फूका यार, एक रोटी खवाओ, फूकबे? पक्की बात करे, वो टमाटर की चटनी के साथे खाब। टमाटर के चटनी ना, इबे तो का हम रोटी खवाई, चली टमाटर के चटनी देई। दू जने एक रोटी बनावे खोद में महाभारत होई जात बस। हम सब तीसरे दिन कैसे बने खवाई थे? अरे तो का सबका उहे उतरे बा, बनाऊ चुराऊ खवाऊ। माचिस मार देता यार। मार दे, चलत ई वाली रोटी लेके चलता ही। अब पहले रख दे यार, ए, रख दे। तू यार ऐसे ना करा, समझता है कि नहीं? अरे यार भैया, दे दे यार भाई, एक हफ्ता हो गया जौन आटे रोटी खाए, जब से घर में सिलेंडर खत्म हो गया है, रोटी के तो मुँहे ना देखे के मिला है। अबे पाक ही नहीं, बस दे दे, दे दे करे बैठा है। अरे पेटवा में जाए के पाके यार। पागल है ले, एका खाए ला पेट में पकावे क्या एका? अरे नहीं यार, चलते भैया, अगर जुगाड़ लागत बोलाए ले, नहीं तो कोनो बातें नहीं ने। चला ठीक है, जा। दाल है भात खाए के जी ले। हाँ, हाँ, ठीक है भैया। हम कहत ही, का हो? जे हम तनी घूमे आई कतौ, तू सब्जी भूज दे, हैं? कहाँ जाबू घूमे? देश के पिछाले हुए बही। घूमे ना जाते हो, नहीं काकी बोलावत बड़ी, जाई सुनी देखे कितना भी ना बोलावत बड़ी। जा, जा, जा। सब्जी भूज दे, हैं? काट दिए नहीं। हाँ भैया, एक दाई कहत यहाँ का 15 दाई काबू जल्दी भूज देबे। या ऐसे गरमत है, इतना चूल्हा के आगे बैठा है। तनी ढंग के बनाया, बता देत ही। नमक उमक तेज ना करे, हिसाब से डाल्या। मैं बनाई ले फिर। ये लड़का का हमरे के धनियो नोच लेती है। अरे धनिया के पाती नोचत है और का नोचत है? हमरे के ना नोचक रहा, बता दी साहब। तोरे बाबू कहे न कि जा धनिया नोच ला चटनी बिना। हाँ बाबू, कह दो तो ऐसे कहबे करिहें। तो अपने बाबू ज्यादा तेज बाटू बहिनी। जेका मन के भेज दी, हम सब रखाई, सेवा पानी हम करी, नोचे चली आओ तू सब जनी। हमके आलू बैठाई, तनी चटनी पीस ली, आलू चटनी खा ली। गैस कितनी महंग होई बा, खाना आजकल ना बनत बा। अरे तो का करे, तोरे आलू चटनी ठेकल ही नहीं, हम अपने के धनी दे दी तो का? का खियाई जात बा, कहाँ चुक जात बा, धनी पाती नहीं है, फिर कलप जाए। अरे तू नोच लेबू ना, चुकिन जाए हमारी, जान ला। हाँ, काहे से हम भैंस गोरू है ना चर ले पूरा। अरे का बात की चाहन मचाए हा तुम दुनो, हैं? देख ला काका, तू इनका जा धनी पाती नोच ला, हम चली आई नोचे, दुई पेड़ नोचे, कल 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 मार के रख दे बाटिन। पहले नंबर के गैस भरा दे, कहती हम गैस महंग होई गई बाटे, ते हम का करी? अरे तो दुई पाती नोचत क्या, काहे के नोचे ना देत क्या? काहे के लड़त क्या बिना मतलब को? इनके एक पैसे के सहूरे ना बा के तो देखत बाटे बाबू, अब नहीं हाल पे ससुरे नहीं तो काल निकाह कर। अरे सहूर होर सब है, देखा अपन चीज चाहे जेका हो देम लालच लागत सामान, ठीक है ना? हाँ तो हमरो खेत जात ही लावत ही, नहीं तो काका आपको कोनो जरूर पड़त जात, हमरे बाबू हेरे से मांगते नहीं, देते नहीं। ये बिना कहू जानत हो तो हमके जा नोच ले दुई पेड़। हाँ तो हम पूछे के चाहिए ना। का तू घर के मालकिन हऊ का? का कहन, का किए हिन? ठीक बा, मालिक तू ना हो, ता जहाँ घर दुआर हो जाऊ, अपन हिस्सा पूरा लू। अब सेवा सत्कार हमें मैं करते सब कुछ पूछे, पूछ हमसे। अरे ठीक है, सेवा सत्कार कर गया, लेकिन पड़ोसी पड़ोसी मिल के रहा के चाहिए। हरे गार्डन तू उनके खेत कुछ ले ले, तोरे खेत ले ले, बरोबर है। अब इनका क्या समझावे? हम इतना ना ले जाए जितने दौड़ी आवत हम ले। अरे नोचे अरे का ले आवत है तोरे खिया है? कौन तेल लकड़ी सब हमरे खिया है? ये बता, एक धनी पाती नोचे आई है, तू काल पर मेरे के सब चीज ले ही ना होता है। ए, सुना, धनी पाती लेती है, किंगरी तो गाँव सिलेंडर खत्म हो गया, मामा, सिलेंडर ना गया। अरे चुप रहते। हम चुप रह। नोच ले, नोच ले, लड़का नोच ले तू। बाबू, इनका समझा दे। अरे समझा ले, जा, जा, गदेला यार, समझ गए। नोच ले, नोच ले, ठीक है? नोच ले, हम खड़ा है। हाँ, पेड़ न उचरे बस, आए? नहीं काका, ते पागल ना आई कि पेड़ वो उचार ले। अरे हम पागल ना आज कहत है तो का। तनी की पालकियो नोच ली? नहीं, नहीं, पालकी रह जाबे, नरम ही है, तनिक और बाढ़े दे। इतने तो चटनिया होई गए, आलू से तो खाबू। अरे काका, तनिक और नोच ली, और पालकी तनिक नोच ली, सब्जी आलू पालक के बना ले। यही बिना रोक यार, यही बिना। जानत क्या तो हाथ के ना, तू यहाँ लबलबाई। देखा काका, जितना नोचे दे तो जी नोचे दे, मगर हमका लबलबाई उपलाई ना बनावा। हाँ, तो चटनी भरे नोच ले बस। खाना ले, अपन यो पतिया ले ले, ठीक बा? अरे अच्छा लग जा, चटनिया बना ले, दो तीन पतिया और नोच ले तो कम होए तो। नहीं रहा, जब हम जाते हम नोचबे ना करब, ठीक बा? मोल के हम मंगाए ले।